तू हमार गर्लफ्रेंड छेड़त है? अरे यार भैया, मारा जिन, अपने आप छेड़े कही हमका। हम कहे हैं, तोका पागल दिखाता है? कहीं पूछ ले। तू कहू? हम काहे कहबे, पागल है का? भैया झूठ बोलत यहाँ है, पूछ ले चाहे। ए, हमका हियाँ लखत रही, तनी हम देर का होई गे, तोका हम जानत ही जैसे बाटे। तो चार बार आन है हमरे लगे, बार बार। कहो। और को? हाँ, 2 दिन से परेशान करे हमका फोने मा। ये भाग, चले, भाग। सत्यम भाई, रुका, रुका। वह देखा, लड़की। हाँ, देखत है। अरे यार, ओका प्रपोज करे का है। हाँ, तो जाती कही दे। पागल है। हम कहती, तू तो बियाह कर ले, हम तो बुढ़ाई गया ही। एको लड़की कबो प्रपोज ना भई, तू दिमाग बताओ हमका। हाँ, तो हम आपे दिमाग तोहका काहे बताई? तू आपे जा कर, तोहका पटावई के है। यार, हम करवई है, दिमाग दे यार भाई साहब। हम दिमाग उमाग ना देब, अगर हमरे दिमाग से चलो तो बुढ़ा के निपुर जाबे एकदम से तू। अरे यार, और बुढ़ा जाबे, बतावा ता तू। मतलब कि चला जाबे यमराज के लगे। अनाप शनाप न बोला, काम समय मजाक न करा कर, बता देते ही। ई तोहार काम आ हो? बहुत लंबा काम आई। हाँ, तो हियाँ कुछ हइयो नहीं, करौंदा ले ले, ज्यादा ही थे। और के दस न होए? नहीं। ऐसी कौन प्रपोज होए? हे, हे, सुना। हाँ। लड़की करौंदो खा के खट्टा चीज ना। हाँ। यही सोच कर ना। हाँ। ले ली का आई है। जा ले ले आगे। डेरा जिन, अब की बता दे, नहीं तो अब की रणुए जावे एकदम से। आगे वह बाटे जा, तोड़ के ऐसे दे दे, हम यहीं बाटे। का हो? हेलो? कि तू हेलो हेलो करता है? कहाँ आया है? किस कहाँ आई? अपने मौसी के यहाँ आई ही। अरे ठीक है, बढ़िया है, जानते ही मौसी के यहाँ आया है। तो वही बतावा, हाल चाल बढ़िया है? हाँ, बढ़िया है। और तोहार नाम का है? मार नाम? मार नाम चंपा है। मार नाम चंपा, नाम तो भाई बहुत मस्त है। कितना देर रहबू? किस कितना बेर रहब? अबे बहुत बेर रहब हियाँ। अरे तबो कई दिन? तोसी का हम कई दिन रही? अरे बताए दे का हम कुछ कहत है? पहले बता तू के है? अरे हम तो मजनू है, प्यार से सब जानू जानू कहत है। अच्छा। मतलब तुहू जानू कह सकत हो हमका। अच्छा जानू, तो हियाँ का करे तू आई है? ए सत्यम भाई। हाँ। वो कहा यहाँ का करे आए हैं यहाँ? का करेगा तू? का करेगा? अरे यार भैया, प्रपोज करे के रहे। हाँ, तो प्रपोज करेगा, प्रपोज करा ना। यार कैसे करी, बड़ी डेर लागत है दोस्त। यार भाई, डेर खतम करा, तबे कह पउब्या, नहीं तो रणुए मरब्या तू। एक हम लोग करेजा बड़ा करी। दिल बड़ा कर, दिल, करेजा ना है। वह दिल करेजा दोनों बड़ा करे के पड़ी ना। मारे तो दारू चौक चौक नाश कर डाया, चुक गया है। इस तरह उनके सामने जिन कहा। हाँ, तो हमका कौन जरूरत है उनके सामने जाए, उनके सामने जाए तोहका जरूरत है। जाए कही क्या नहीं, तब की जान ले ठिकाए ना। इस तो बड़ा है, लिहाज करी का होत है, इतना गुस्सा लगवावत है ना। अच्छा, अच्छा, जाते यार। तोहका मारतो शर्म लगे, जा जल्दी से। अब की कही किया आया। एक काम रहन तोहे लगे। हाँ जानू, बोला। कमर भुलाई के। ये सत्यम भैया। हाँ। उनके लगा पहुँचे ना, हाँ। तो हमका जानू कह दिस। हाँ। डर मारा भैया, हम नाम न भुलाई के। तू अपन नाम का बताया होगा? नाम बताए मजनू। हाँ, मजनू कैसे लगता हो है ना? का भाई, इतना बढ़िया शरीर यह है कि सही नाम बताओ, नहीं तो ना कचरा जाबे का जान ले। आप जौन रियल नाम है, रियल नाम बताओ, पहलवान हुए। मान लो तोहरे नाम से पट गया तो। पागल है का? का भा? पहलवान के शरीर हो चाही, मोटी ताजी, लंबी चौड़ी। हाँ, तो शुरू से नाम आप जौन रखे हुआ करा। यार, कैसे करी बताओ यार, भैया दिमाग दे यार कुछ। I love you बोला, जाते मान I love you बोला आपकी। जाते मतलब पहुँचते मान। हाँ, जाए के बात कही दे। हम तोसे कुछ कहे चाहत ही। हमार प्यार स्वीकार करा। अच्छा। एक्सेप्ट करा। जैसे सुना, कहते यही ठास बोला चला जाए। कहे पगलाई गयो, काहे का दिमाग खराब है, पागल से पटे। अच्छा, ठीक है, ठीक है। जाए के बाद ना, कह दे, हाँ, हम तोसे बहुत प्यार करी थे। I love you. अच्छा। हाँ, वो करौंदो ले, हाँ, करौंदा दे दे। ले। करौंदा दे दे जा। सुन दिया, तोसे कुछ कहवइया है। हाँ जानू, कहा। कुछ बोलबू तो ना? नाही, बोला। आई। का कहे तू? मतलब जैसे तोरे घरे आए, पानी उनी पी के पूछबू? हाँ, काहे ना देबे पानी? और कुछ कहो नहीं रहे। कहा? मरबू त ना? नाही, कहा। अलल बिलल उ। ई का अलल बिलल कहत है? रुक जा, शुद्ध करते हैं। आइल बिल। कैसे भुला जाता है? ई का अलल बिलल है? I will उ। रुक जा। का यार भाई, डेरवा दे, बोल ना सकते हैं? अरे तू हियाँ करत का वहाँ? अरे यार, बहुत इम्पोर्टेंट काम है। उन्हीं पहलवान के भेजे ही ना, एक लड़के देखे न, पटावे चला गए हर बार की तरह। ए, सुधरिए ना, बुढ़ाई गया, इनके एक पैसा का अकिल होए ना। अब का करबे, हियाँ देखा था लड़के बच्चे को परिवार में सब शादी होइ गई, लेकिन उनका बियाह ना है भावे ताई। अबे आज तक कोनो लड़की फंसाई न पाएन, कहाँ से होई बियाह उनके, बतावत है। ये भैया सत्यम। आ गए। हाँ, बोला। यार भैया, डर लागत है, कौनो जुगाड़ कर देते हैं यार। फिर डेरात, फाटत है इनके। का करी, मार उर देतो भाई। यार, मारे ना, लड़की इतनी जल्दी मरती ना है। हाँ, अगर पाई जाए, नाक साक भला फोड़ दे मुंह का। यार भैया, प्रेम जानता है? हाँ। दो तीन दाई हिम्मत बांधे। हाँ। I love you कहते ही साफ साफ निकल, अलबिल निकल जाता है। अरे, हमरी खान देखा, हमका देखा, ऐसे जाए के बात करे, ऐसे जाए, बढ़िया, ऐसे। देखा। ऐसे जाते मन कहे, I love you, हम तोसे बहुत प्यार करी, तू हमसे बियाह करबू? हाँ, बस ये इतना बोले क्या है? सुना, ऐसे, ऐसे कह डायरेक्ट, I love you, तू हमसे बियाह करबू कि नहीं? ऐसे कह देबे? हाँ, कह दे तू ऐसे। यार भैया, सही सही बता दे, मारिहैं त ना? अरे यार, ना मारिहैं, तू जा बताई, जा। अरे यार, हमका जाबू कि नहीं? चेहरवे देखे डर लागत है भैया। जा तू, हट पहले। बेसत के इंसान है। का करबे? बब्बू, I love you. ई का कहत है तू? अरे, कहा मतलब तोसी प्यार करी थे। पागल हो गया है का? बुढ़ाई दे तोरे और बोले नहीं सही। बुढ़ा नहीं है। हट रे। कहते सारे रुक जा, देखा था वहाँ मार खाए वाला। रुक जा, कहते मार। ये का होता है? कुछ ना, पहलवान के लिया यार, भौजी लड़की पटवावे बिना। अच्छा, तू ये लड़की पटवाते है? नहीं। तो? अरे, और सुना, ये कहन जो ना उनसे ना पटिए, हम जाके पटाई ले। ए, कब बोले का है? 5 मिनट पहले। सही है, तई? फालतू बोलता है। तू ये लड़की पटवाई है यार? ना। लड़की पटवाई है, तू मार, तू मार इनका। मार। अरे, हम लड़की पटवाई है यार। ए, का तोड़ दे। बताओ भौजी, और बस, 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 बस करा। का होता है ये? ये सब करब जरूरी क्या है? जरूरी ना है। का? और का कहन, कहन हमरे जौन एक जनी बाटी घरे चुड़ैल बैठी है, ओसे उबियाई गया है। ना, हम कुछ ना कहे। चुड़ैल दिखा दी तो का? नहीं। चलो घरे तो बताई थी आज। घरे चला। घरे, घरे रह दे। वहीं तो हम तोड़ब अच्छे से। बतावत, इतना प्यार से बैठे यार, प्यार कर खातिर। तार कैसे हिम्मत पर हमको तू बोले का ले, काहे बोलते हैं? अरे तू बोला रही तो आए की? का बे पहलवान होता है, यहाँ का करता है? अरे भैया बुलाए रही। इनका चीन्हत है? अरे पहलवान तो। ये हमका I love you बोलत है नाई के। कबे? अरे यार भैया अपने बुलाए ही। बुढ़ाई या तोरे पैसे के सहूर है? प्यार वार वाली बात करती हैं, अपने पूछ ले। हम कुछ नहीं कहे इनका, ये आइन हमसे पूछत हन, कहत हन, "तार नाव ना का हुआ है?" अब देख ले, तोरे सामने झूठ बोलती है ना। और इनका नाव ना का हुआ है? पहलवान। हमका जानू मजनू बतावत है ना अपन नाम कब्बे से। जानू हो? अरे यार भैया, पुन्नो ने बताए रहे। जानू बने चाहत हैं हम, अच्छा रे शरीर लेके। और जानता का कहन, कहन कि तोरे खिया पानी वानी देबू हमका पिए के। ए खुदे कही हमरे हियाँ पानी पिए के पूछब तो का हम। हम कब कहे है? तब भाई कहू नहीं। तू खुदे ही आवत है कब्बे से हियाँ। पहलवान है हम। ए भैया मारा तो जी ना। आदत हम जानते ही जैसे बाटे तू। का कैसे यही? ए, हमार गर्लफ्रेंड नहीं, काहे छेड़त रहता है? छेड़त ना रे भैया, और मारेंगे। खुदे बुला रहे हैं भैया। हम का करे तोका बुलाबू, मेरे पास खुदे है। आई चश्मा लगाया तू? हमका दा, हम जैसे लगा। हाथी के ऊपर चोंटी बैठ जाए ना दिखा, तो वैसे वो ना दिखात रहा है। तो गलत करता है, चश्मा ले ले। का गलत करते हैं? तू हमार गर्लफ्रेंड छेड़त है। अरे यार भैया, महाराज ने अपने आप छेड़े कहीं हमका। हम कहे हैं, तोका पागल दिखाता है। कहीं पूछ ले। तू कहू? हम कहे कहबे, पागल है का? भैया झूठ बोलत यहाँ है, पूछ ले चाहे। ए, हमका हियाँ लखत रही, तनी हम देर का होई गे, तोका हम जानत ही जैसे बाटे। तो चार बार आन है हमरे लगे, बार बार। कहो। और को? आज 2 दिन से परेशान करे हमका फोने में। ये भाग पहले, भाग। कितना झूठिया बोलत है, इनके लगे हम कहाँ फोन करब? पता नहीं कहाँ कहाँ मनई आइ जात हैं। चिरकुट। तबे तो कही थी, कुल तो हमका जिन बोलावा करा। अरे तनी देर होइ गया, चला गए रहे तो। चला गए रहे। बैठा। बैठा। खेते बारी में बोलाइ लिया था, एक से मनई आवत रहत हैं। चला। चला, तोका बताई थी। छोड़ दे, कहत ही। चला। उनके सामने हमका चुड़ैल कैसे बोले तू? का हुआ? का हुआ का? हम तोका चुड़ैल दिखात है? हाँ। का? नहीं, नहीं, नहीं। करवा चौथ भी नहीं, भी ना पूजा, तू मारे भी ना तू। सहूरे ऐसे है। लाग गा कि नहीं? अब तू हमेशा मार खाइ ला, सहूर काहे करत है? गलती होइ गई। चला घरे। जा, चला। तू चला ना अंदर। चला पहले।